जहिया से चल गइलू राखी बांधे नैहरवा, जिंदगी भइल खुशहाल हे रामा। कहिया अइबू बनवारी के जीवन में दुख के बन के पहाड़। आई गए, आई गए। का रे झिनकू माई, आइ गए नैहरे ते, हाँ? हलोर के? हाँ, दुइ चार दिन और रहे होते, 15 अगस्त बिताए के होते। हाँ, तो देश आजाद भवा बा, तू नहीं। इहे तो बतिये है, हम अपने घरे में खुदे कैदी बन के रहत हई। पता नहीं कब हमका जेल से रिहाई होई, हाँ, छुटकारा मिली। तोहका हमसे छुटकारा चाही? अरे मिल जा तो 5 किलो देसी घी, देसी बेसन, चना के लड्डू चढ़ाई भगवान के। सही सही बतावा, सही में छुटकारा चाही ना? हाँ। हाँ, तोहरे पास दुई ऑप्शन बाटे है, समझे कि नहीं? कौन? पहला तो पड़ोसी के छोड़ दा। आ दूसरा ऑप्शन कौन है? और दूसरा ऑप्शन I, 6000 रुपया दे के हमका छोड़ दा। पक्का? हाँ, पक्का। सोच ले एक बार। हाँ, सोच लिए है और हम बहुत खुश रहबै। ठीक बा, अपने बात में मुकरे मत। काहे? अरे, मेहरारू बहुत जल्दी पलटी मारत हैं। अले ले, 10,000 पूरा है। हाँ, तो ठीक बाटे है, छोड़ दा हमका। अरे, छोड़ तो दीन, अब जा। अरे, बाजार छोड़ दा हमका। हाँ, ठीक बाटे है, हमका चला बाजार छोड़ दा, पड़ोसी आपन चली आई है ऑटो रिक्शा से। ई का बोले? हाँ, पलटी खाई गए ना? बाजार काहे छोड़े के? ते हमका छोड़े कह रहे? तू का सोचत है, हम 6000 में तोहका छोड़ देबै और वो तलाक दे देबै तोहका? ई जन्म में तो हो ही नहीं सकत। बनवारी अपने वादे पे अटल रहन, हाँ, तहूँ अपने वादे पे, अपने वचन पे वचनबद्ध हो, समझे कि नहीं? अरे, हम अपने वचन पे बद्ध हई, समझे नहीं? हम छोड़े भी ना कहे है, बाजार छोड़े भी ना कहे, अभी नहीं कहे कि हम तोहका छोड़ देबै। हम जा और ए, रुक, पैसा हमार। कौन पैसा? हम जात हई बाजारे कि तोहका पैसा ले जा देबै। पता नहीं का होइ गया भगवान, कैसे कृपा बरसावत है आजकल, हर केहू आवत है, बनवारी के चूना ही लगाई देत है। बतावा, कहूँ तो झोल झपाटा करके रखे रहे 10,000, बड़ा मुहाने दे दिया गा। अरे, का नाम है तुम्हारा? कल्लू। अच्छा, कल्लू, लेकिन तू है के? हम तोहका चिन्हत नहीं है। हम बिजली विभाग से आई है, लेकिन बिजली विभाग में तो हमार कौनो रिश्तेदार है ये नहीं यहाँ। अरे यार, हम तोहार रिश्तेदार नहीं है, समझे कि नहीं? हम बिजली विभाग के अधिकारी है। अच्छा, अच्छा, लागत हमरे बियाहे के देखवार आया है ना? अरे यार, तू एकदम लंठई अहा का, हाँ? तोहार एक आध चूड़ी मिस बा का, कि ढील बा? कौने मेल समझाई तोहका? अरे, हम बिजली विभाग के अधिकारी आए हैं, अब बिजली के बिल बकाया वसूली करे आए हैं, समझे कि नहीं? तोहार रिश्ता उश्ता लेके नहीं आए हैं। चुप रहता यार, हम सोचे कि हमारो देखवार आए हैं, हमारो बियाह होए, हमारो बारात जाए, डीजे बाजी, पैसा उड़ाई, हाँ, और दुख के बात है, हम ना लूट पाऊ। ए, चुप रहा यार, दिमाग मत खराब करो, समझे कि नहीं? अच्छा, एक बात बताओ, संकठा कौन है? अरे साहब, वो तो गए। आजकल यही होत है, जौने गाँव में जा ना, हाँ, वहाँ गाँव में पता चली कि बिजली विभाग वाले आए हैं, हाँ, तो मनई का करते हैं, घर छोड़ छोड़ भाग जाते हैं। अरे, वो घर छोड़ के नहीं गए हैं, साइकिल लेके गए हैं। अरे यार, तू एकदम लंठ मनइया। अरे, साइकिल लेके जाए चाहे पैदल जाए, घर छोड़ के तो गए। अरे साहब, वो घर छोड़ के नहीं गए, ऊपर गए। ऊपर गए? कबे? कब से साइकिल में हेलीकॉप्टर वाला पंखा लग गया, हाँ? कि जौन जो हेलीकॉप्टर की तरह साइकिल वो ऊपर उड़े लगे, हाँ? अरे जनता नहीं, घरे से साइकिल लेके निकला रहन और रास्ता में जात रहन, बारिश के सीजन है, खड्डा खुड्डी बहुत रहन, साइकिल लेके ओमे गिर गए, पीछे से आवत रही ट्रक चढ़ गए, हाँ, हो गए धड़ाम। अबे यार, सीधे सीधा नहीं कह सकते क्या कि तोर बाबू मर गए? हाँ, हाँ, बाबू हमार चुक गए। अबे यार, तू एकदम लंठ है का, हाँ? तोर एक चूड़ी नहीं, पूरा स्क्रू ढीला बाटे, हाँ? अबे वो चीनी या नून गुड़ से तुका पिसान है का जो चुक जइहीं? साहब, चेक कर लिया, मीटर में कौनो गड़बड़ी नहीं बाटे। ए मिस्त्री, ए मिस्त्री, बड़े मौके पाई गया, तोहका हेरते रहे, हाँ? चला, हमारा एक ठो पंखा बाटे यहाँ, काला पंखा, टेबुल वाला, अब बिगड़ा बा, बनाए तो, हैं? का हो, एकरे पहले का काम करत रहे तू? साहेब, तनी छोटी से एक ठो उहे मड़ई में दुकान रही है, हाँ, पंखा उंखा बनावत रहे। एक बात बतावा, एकरे घरे कभू काम करे आए रहा का? हाँ साहेब, हाँ, अब 6 महीना पहले ही ना आए रहे, हाँ, एमे भर्ती होत पहले पंखा बनाए रहे। अरे यार, तू ना बवाल खड़ा कर दिया। अच्छा है, तोहरे घरे में 20,000 बिल है। अरे साहेब, ई का कहता? हमरे घर में तो पूरा टाइल लगी बे, एको बिल नहीं बे, चला देख ले। अबे यार, तो एकदम लंठई है का, हाँ? हम मुँह से के बिल नहीं कहत ही, समझे कि नहीं? हाँ, अरे 20,000 बिजली के बिल बकाया बा, पैसा, पैसा। अच्छा, तो ई बात है, ऐसा है मिस्त्री, इनका साहेब का खड़ा रह जा, चला हमार पंखवा देख लेता। ऐसा है, ये कहूँ जाइए होई ना, सबसे पहले एक काम करो, ये जौन बिजली के बिल बा ना, एका जमा करा, बकाया। अरे तो साहेब जमा कर दिए होता, हमरे दुआरे का चला आया तोड़ा? अरे तो साहेब बिजली के अधिकारी तू है ना, हाँ? अरे यार छेदीलाल, ई लौंडे के समझावा यार, हाँ, तोहरे का परिचय है। अरे साहेब, एका हम ना समझाई पाउब, हाँ। आ एकरे खिन जब पंखा बनाए आवत रहे ना, कंडेंसर चार्ज करके हमरे पिछवाड़े में छुआ दे। हाँ, हम तो चेक करत रही कि देखी चट्टा से बोला तो ठीक बा कि नहीं, कि देखे रहा वैसे कही दे। हाँ, पगलवाई दे इसे, पिछवाड़े में छुआई दे के समझ ले, बिना मोबिल पेट्रोल, बिना गाड़ी, बिना इंजन, रॉकेट की तरह घरे पहुँच जात रहे। अरे यार छेदीलाल, इस संकटहा के नाम पे बिजली के बिल है, हाँ? अब बतावा, ना जमा करही तो कनेक्शन काटे के पड़ी। सुनो ए कल्लू, तोहरे लिए एक बढ़िया ऑफर है। अगर अबहिन तू बिजली के बिल जमा करत हा तो 4000 फायदा मिली। हाँ तो साहब, 4000 दे दे हमका और जा, दे दे हमका। जब बाबू अइहीं तो बिजली के बिल जमा करवा दे भाई। अरे यार लंठ महोदय, हाँ, जब वो ऊपर चला गया है तब बिजली के बिल कैसे भरही? अरे यार, ऐसे ना मिल पाई। जब 20,000 रुपया बिजली के बिल जमा करबा तब 4000 रुपया कट के मिली। तो कौनो बात नहीं साहब, बाबू अइहीं जमा करवा दे भाई। अरे यार, एका के समझावे? अरे यार, एकदम लंठे है का? अरे जब वो ऊपर चला गए हैं तोहर बाबू, तब वो बिजली के बिल कैसे जमा करही? अरे साहब, फोन कर देब ना। अबे यार, लंठे है का, दिमाग मत सरकाओ। हुआँ कौन फोन चला था? अरे साहब, चला था, हमार बाबू रहे ना, तो वो बतियात रहन केहू से। अरे यार, हमार मूड मत खराब करा, हाँ? हाँ, वैसे हमार दिमाग खराब रहा था, लोग बिजली के बिल जमा करते नहीं, ऊपर अधिकारी हमारे ऊपर प्रेशर करा था। ए छेदीलाल, तोरे जान पहचान का है, समझाओ यार एका। अरे साहब, तोहार दिमाग खराब बा, इधर हमार पंखा खराब बा, इनका कह दे मिस्त्री के बनाई दे हमार पंखवा। अरे हियाँ का करत है कल्लू बेटवा? चल चल दवाई के चल। ए, तू के है हो? हम ई लड़का के बाप ही, ये हमार बेटवा है और हमरे घरे आए के हमही तो पूछा था के है। का हो, एक बात बतावा, तू ऊपर घर है, ऊपर से नीचे कैसे आ गया? ए, तू है के? होश में बोला, कहे के मतलब का है? अरे यार, तू मर गया रहा, तू ऊपर से नीचे कैसे आया? ऐसा है भाई, जौन तमाचा मारा ना, बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर ना मिली, यो समझ ले, दिमाग मत खराब करे। के कहे तोसे? अरे, ये तोहार बेटौना कहे थे और का? ए यार, ये तो पागल है, एक दवाई चलत बा। अरे, यह तो कहे रहन, हाँ? कहो, तू जिंदा आदमी के मारी जावा था, तोहका तो धरती पर रहे के हक नाई बा, तोहका तो यमराज के दहिने बाएं बैठे के रहन, हाँ। अरे यार, ये पागल है, का तू पागल है? पागल है? तबे तो हमका पगलवाइन बाटे यार। और का, दवाई चलती है एकर। ए छेदीलाल, एक काम करे यार, इनकर कनेक्शन काटा। काहे बरे? अरे 20,000 बिजली के बिल आए बा, हाँ, ना जमा करबा तो काटिन दे भाई। अरे ए भैया, ए, बिजली के बिल का जमा हो जाई, हाँ, कनेक्शन वनेक्शन मत काटा। अरे हमार हर महीने जमा होता साहब, चाहे चेक कर लेओ, हाँ, दिमाग मत खराब करा। काहे ना दिमाग खराब करें, पगलवाए बाटा ही। अरे ये 2-4 महीना से ये लड़का के दवाई चलत रही, ये हम गड़बड़ाई गवा, हाँ, ना तो बिजली के बिल हमेशा जमा होत रही, समझे ना? अब बड़े बड़े धरना सेठ किया ना जाबे, ऐसे ना हड़काबे, गरीबे किसान के हड़कावत है तू बिजली विभाग वाले, हाँ, जितना सरकारी बनैया है, किसाने के ऊपर अत्याचार होत है, बड़े बड़े कोठी में जाबे, हाँ, प्रणाम करबे, गोड़ छुबे चलाबे, हाँ। ऐसा है, तुम दुनिया का ठीका मत दो, लेओ, हाँ, बस अपना ठीका लेओ, बिजली का बिल जमा करो, नहीं काट देंगे। ए यार, ऐसे कैसे काट देबा? कहो साहब, यहाँ के मेल करबा ना, देखो बिजली के बिल ना वसूल पाउबे। का करी यार, एक से एक पागल सारे भेटाई जाते हैं, तो का करी? देखा था दिमाग चाट गया। कहूँ गूंगा, कहूँ बहिरा, कहूँ अंधा, कहूँ काना, हाँ, एक से एक मिल जाते हैं। ये सौराहा गाँव ना एकदम खराब है। हाँ, कहूँ बेवड़ा, कहूँ दारू बनावे वाले, कहूँ बेचे वाले, कहूँ पिए वाले, हाँ, जैठिया है सब, सब मारेन काट उतर आवत हैं। बतावा ला, पूरा पतरा गिरा जात बाटे पूरा, हाँ? यहाँ दुकान कबहूँ जमाने में रही है, हाँ? का बताई, अगर दुकानो खोल ले तबो ठीक बा, लेकिन गाँव में साला उधारी के चक्कर में ना सब सत्यानाश हो जात है। का बताई, का करी? और भाड़ो पे केहू नहीं लेते, काहे कि सब मनई उधारे खाते हैं। यहाँ गाँव के कुछ नहीं हो सकत। ओ भाई ओ, बनवारी प्रसाद नाम है? हाँ, काहे, के है तू? देखात नाहीं बे? हाँ, बिजली विभाग से है। तोहार बिजली के बिल बकाया बा। बकाया तो बा, का करी हम? अरे हाँ, 5000 बा, ओका भर देव, नहीं तो काट देव कनेक्शन। 5000 में बरे कनेक्शन काट देब, हाँ? पता नहीं कि आजकल के लबलबहा कैसे हो गया है, हाँ? जा वहीं आगे, हाँ, आगे जाए, पैसा देव। अरे पैसा दे दे, लेकिन मेहरारू रहे सुबेरे उल्लू बना के ले लिए, का बताई? अरे यार, मेहरारू तोहर पैसा ले ले तो का चलिए हम उसे मांगी? हाँ साहब, हाँ, हम ये कहवाइन वाला रहे, अब मांगता तो मिल जाता है, बिजली के बिल जब भराया जात। अरे यार, मेहरारू तोहार, बिजली कनेक्शन तोहरे नाम, हाँ, पैसा तोहार, हाँ, हम उसे काहे मांगी? अरे साहब, बात ऐसे है ना, बिना पंखा बिना कूलर के नहीं रह पावत, अगर मांगबा ना तो मिल जाई। तबो ना दिहस तब साहब, एक जुगाड़ और बा, ओकरे सामने हमका ना दो तीन, हाँ, तमाचा हौंक के मारो, हाँ, और कह दिया थाने में ले जा, बंद कर दे। हाँ, हमका बहुत मोहात है, डर के मारा पूरा ऐसे दे दे पैसवा, हाँ, उड़ेल दे ऐसे। आ तबो ना दिहस तब साहब, कहत है ना, हाँ, ये आखिरी है, ब्रह्मास्त्र है, हाँ, मिले पैसा। साहेब इन बहाना बतावत हैं, हमका लागत इन बहुत बड़ा 420 हैं। ए, होश में बोले, समझे नहीं, जुगाड़ बतावत है। अजब अजब आदमी यहाँ यार, हाँ, ये मारो खाए पर तैयार है, बतावा ला। अरे साहब, आराम आराम से मरही नाटक कह के, हाँ, समझा? काम हो जाए आपके, समझे कि नहीं? चलते हैं, मौका बुलावे, नहीं चला घरे। अरे झिनकुआ क माई, ए झिनकुआ क माई, इधर आ रे। देखा, बोलावत तो वैसे हैं जैसे इनहीं घरे में चलत होए। कहो, बड़े प्यार से बोलत है। अरे प्यार से ना बोले तो का करिए भैया, ये इतना कच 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 करी ना, हाँ, तो दिमकवा हैंग होइ जाई। दिमकवा हमार मेमोरी फुल होइ चुकी, वायरस भर चुका बा यहाँ गाँव में, समझा? कहूँ पियक्कड़ मिलत है, कहूँ आन्हर, कहूँ लूला, लंगड़ा, पागल, हाँ, सब ऐसे ही मिलत है। आ तू हमका लगत है, हाँ, 420। का हुआ है? काहे चिल्लात है आप? अरे यार देख, साहेब आए हैं, जेई साहब आए हैं बिजली के विभाग से, तो बिजली के बिल जमा करे के बा। तो का करी हम? जमा करे आई है, नहीं तो हम कहाँ से जमा करी? अरे जौन सबेरवा हमसे पैसवा लिहे रहे ना, दे दे साहेब के। हम काहे दे दी? उ तो हमारा आई है ना, तू अपन जमा कर, हम ना देबे पैसा वैसा। चाहे तू दोनों जने लड़ा, हाँ, छेदीलाल, इनका लड़े दे। तू जा यार, पहले छते पे चढ़ या खंभा पे, बिजली कनेक्शन काट, काट दे इनका, दोनों जने लड़े दे, हमसे मतलब नहीं बा। काट, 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 काट। ए साहेब, बिजली कनेक्शन ना कटी। छेदीलाल, फाइल पकड़ तो। ये। पैसा है, पैसा ना देबो ना, तो लइ जात ही तोहरे आदमी परानी के जेल में बंद कर देब। हाँ, तो लइ जा, कोनो बात नहीं है, वैसे भी कोनो काम के नहीं है, नहीं, खाली बैठे बैठे खटिया तोड़त है, नहीं बस। अरे जमा ना कइ देते गुल्लकवा तोड़ के। कैसे यार बनवारी लाल, तू तो कहा हमार मेहररुआ बड़ी मयात है, पैसा भर दे यार, वो तो तोहका ऐसे बेकार कइ दिहे। तोहार तो हर मिशन, हर पैतरा, हर दांव फेल होइ गया, अब का करबा? हाँ, एक काम करा, चला हमरे साथे, हाँ, खटा, एक महीना खटा, हाँ, तो फिर जौन होए पैसा आए, वही बिजली के बिल भरे के पड़े, भरा, फिर से आवे के पड़े। अरे लेकिन साहब, हम मजूरी उजूरी नहीं कर पाए, बहुत कमजोर है, हाँ, घाम में न टहर पाउब तोहरे साथे, हाँ। अरे यार, हर समस्या बा तोहरे अंदर, हाँ, कुछ ना कर पउबा, बतावा। मेहरारू के सामने, हाँ, तीन तबड़ा पउबा हुआ है, तबो कुछ नहीं भवा। कैसे के मेहरारू है यार तोहर? ऐसा है, छोड़ देत ही, बिजली बिल जमा कर दिया, जा, जा यहाँ से। अरे यार छेदीलाल, अब का कीन जाए? ऐसा है साहब, मूड़ बहुत पिरात बा, चला घरे। हाँ, तू अपने घरे चला, हम अपने घरे जात ही। हाँ, औरा का तेल ले जात ही, हम मालिश करब बस, और कुछ नहीं जाने। हाँ, तोहरे चक्कर में दौड़त दौड़त हालत खराब होइ गई, एक ठे ठंडो नहीं पियाया। अरे यार, ये तो सरकार के काम करत ही ना, दोनों जने अलग अलग पगार लिहा जात है, अपने घरे के थोड़ी काम करवाते, जौन अपने लगे पैसा से हम ठंडा पिए तो का? हाँ, बस चला घरे चुपचाप।